साहेब। हाँ। अच्छा, ये गड़िया के लाइस है का? एक बुजुर्ग आदमी लेके आया था। बुजुर्ग आदमी लाए थे, उनका नाम है लालचंद। लालचंद हमरे काका के नाम है। अच्छा, पातर पातर रहेन, नशेड़ी टाइप में लागत रहेन का? हाँ, हाँ, हाँ। और पूरे शरीर में उनके कान सबसे बड़ा रहन है, चौगड़ा खान। हाँ, बात एकदम सही कह रहे हो। कहो, ई दुअरवा के मटिया खान के यार, दुअरवा बहावत काहे बिना? अरे यार, पानी लागत हुआँ तो बहावत है। अच्छा। हाँ। तो यार, उहे जौन गड़िया कहत रहे ले खातिर ना, हाँ। उहे दे देता। हाँ, बेचत तो हइये ही, लइ ले। कितना लगाया है रेटवा? 15,000। 15,000? हाँ। अरे यार भैया, तनी से कम करा यार ना। अरे, तो एक आध दो हजार हुआँ कम दइ दे, 13,000 दइ दे। एक आध दो हजार नहीं, 8,000 करा। कितना? 8,000। जौने रास्ता का है, वही रास्ता के लौट जइसन। 8,000 के दइ दी, बतावत है। अरे यार, सही बतावत ही। का सही बतावत है? जाके देख ले, तो कबाड़ उबाड़ में फिर पड़ा होए। अच्छा, चला, ना तो है ना, हमारे 9,000 दे। ले। ना वो ना पड़े, बताए देत ही। तो कितना देवइया? अच्छा, तू बतावा। अब तू चला, व्यवहारिक आदमी है तू, 10 दइ दे, और का बताई, 5,000 छोड़ देत ही। चला, ठीक है, ले कुछ लाए यही, लइ ले, और बाकी लइ ले बाद में। अरे तू यार, पूरा लइके अबे हियाँ आए, हमका नेवता लिखावे। नेवता लिखावे ना भैया, या देखा, 2,500 लाए यही, ले लइ ला, और बाकी ना 2-3 दिन में उहो दइ देबे। चला फिर एक काम करते, मोर साइलेंसर खोल के दइ देते ही उहे। यार भाई, साइलेंसर खोल लेबे त कैसे चले गड़िया यार? हाँ, पूरा पैसा लेके और गाड़ी लेके जा फिर। कहा तो भाई, 2-3 दिन में दइ देबे यार। हाँ, तो साइलेंसरो तू लेहे जा तब तलक, ओकरे बाद गड़िया पूरा लइ ले 2-3 दिन बाद। यार गजब फंसावत है, पैसा दइ दे इतना तो। ए, ले ले ना, कौन हेमा फंसावे वाली बात है? अब लइ ले यार, लाइन ले, दइ दे गड़िया यार, हमका कहत ही, हम दइ देबे तो विश्वास रखा यार, कतहूँ भाग ना जात ही। अरे यार, पता ना, देख ना, 4 दिन ऐसे चलाइ ले, सब काम निकल जाए, कह दे, "हाँ, ले भैया, तार गाड़ी सही नहीं ने।" ना भैया, हम ऐसे हम आदमी ना वही। चला फिर, देख ले गड़िया। हाँ, चला दिखाई दे, सही रहे। और हो, कहाँ पाया है का? वो आई गड़हिया में बहाई रहे से, वहीं पाए है। गड़हिया में बहाई रहे से? हाँ, खरीद के लावत ही, बता, बता। वैसे पूछता या। ठीक ठाक बा? अरे का बेकार लेके आवत ही? हाँ यार, ये तो मजबूत है मेटगटवा। सब कुछ मजबूत है एकदम। आ ये हमक मुँह ना देखा वाला? ओकर लगवावे के पड़ी। लगवावे नवा? हाँ यार, का पुरान लगवाबे? अच्छा, पीछे चलत ही तो। चला, गड़िया ठीक देखात तो है ना? हाँ, सही तो है ये, तब तो लाए ही। एक जाने चलाव लाग देख ले। तू चेक करे कि ना? हम चेक कर ले ही। जाने, हाँ। जा, एमन तेल खतम होइ गया है। जा भराए के, चलाए बढ़िया आवा देख के। अरे, थोड़ थार तो होए। हाँ, थोड़ थार तो हइये है। तो ई ठाक चला के देख लेते ही। जा चला के पहले कुल टायर रोडिया ताई देख जावा ना। तो बोलती ना कुछ। स्टार्ट करो, तेल बताओ तो, तेलो खतम होइ गया है। गेरो वेरो छोड़ाया है। केथा वाली है, गेरे वाली है? हाँ, देखात का हुआ है? स्टैंड यार खड़ा करे, बतावत है, गेर देखावत है हमका। वो तो स्टैंड है। हाँ यार, सही लागत यार कुछ। चला के देख के आवा, इस तरह सही लगबे करे। अरे लौंडे, कहाँ गए लौंडे? का बाटे? का बाटे? गए 150 के तेल डाए हम। हाँ। आवत आवत थक गए, उठा तेल खतम हो गया, छलका तो कुछ हइये नहीं हमार। कैसे ना आया, डलाया तो? गाड़ी आ लाग दे यार, बउआ ला दे, फालतू ना बोला तू। तेल डावा ज्यादा खूना पी लेती है। और ओकरे बाद और सुना। हाँ। यह एका देखा, सारा तेल हमका लागत है कहीं बह गया। अरे राम हो। तो छेद रहन, पहले ना बता पाया है? अरे तो का हम देखत है यार? तो का करी, चला बनवा देबै ना। अरे तो पैसा भुंजा के चला आया है दाई, बताओ तो बनवा देब हम। पैसा डांड ना का कुछ, ये टंकी बन जाए, समझे? अच्छा काम कर, पहले सुन। हाँ। पहले बताओ गाड़ी के पैसा कहाँ पाए तै? रखे रहे हम। अरे कहाँ रखे रहा? जौन पैसा मांगत रहे तोसी ना, वहीं से बचाए बचाए रखे रहे हैं। हम कहे तोका सरप्राइज देबे। सरप्राइज मतलब इहो कमी बा का तोहरे अंदर? कमी नहीं आए, मतलब गिफ्ट देता ही आटे, मतलब हम आए। हमारा कहे के मतलब सीधा सीधा बता दे, पैसा कहाँ पाया तू? तोरे जेबी से। हमरे जेबी से? हाँ। आ साले नहीं के, इहे सब हमका गिफ्ट देती है तू, पगला गया है? हैं? रुका तो बताई तोहका हम। कहाँ लइ जाता है का अब? शांत रहा, बोले जिन एको मिनट हमसे अब तू। तेलवा भराए देब। साहेब। हाँ मुन्ना लाल। हमार 300 रुपया न देइहैं। कौन 300 रुपया यार? अब यह आदत अच्छी ना लागत साहेब आपका, भुलाई जात हैं। साहेब, जौन कल चेकिंग लगाए रहे। हाँ तो? हम तो हमार 300 रुपया हमार हिस्सा न देबे। अरे तो यार, जौन कल पनीरिया बनवाए रहे। का साहेब, हम 300 पनीर खाई गए? ताओ। अरे साहेब, घरे लइ गए तो हमार लड़के। नमस्ते साहब। नमस्ते। और ठीक ठाक है ना? अरे हमारा ठीक है यार, अपना बताओ यार, तुम किस लिए आए हो? अरे साहब, का बताई, अपने चौराहा पे गए ठंडा पिए साहब। हाँ। काफी देर से, उ करीबन आधा घंटा होइ गया, देखत ही तो गाड़ी केउ पूछत रहे नहीं। अच्छा। तो हमरे दिमाग में कुछ ना गूंजा। हाँ। हम यह सोचे गाड़ी उठा के ले चल दी, कतौ जब्त करवा दे थाने होने में। यार, पता नहीं किसकी गाड़ी है यार, तुम लेके थाने चले आए हो। तो साहब, हमहू को ना पता है ना, हम उबिया गए देखत देखत एका गड़िए का। का बात, ई बतावा साहेब। हाँ। शुक्र करे एक आदमी जौन अटे एक जगह खड़ा ना देखे, नहीं तो आदमियों ला उतन बंद करा देते ने थाने में। हम तो कह दी साहेब, हाँ। एक ऐसा सीज कइ देता, चाहे जेका हो, छोड़बे जिन करे गड़िए तू। अरे सीरीज क्या यार? हाँ। सीज बोलते हैं। वह सीज कइ दिया गड़िए। अरे ऐसे हम कैसे सीज कर दें यार किसी की गाड़ी? चलो। हम तो कह दी साहेब, कइ लेते हैं सीज, बंद कइ दे गड़िए बस। हम यार, तो तुम्हें क्या दिक्कत है भाई? साहब, उधर चौराहे पे खड़ी है, घंटा से का करिए का हम? साहेब जानता है? हाँ। अच्छा भवा, ये ले आइन काका जौन अटे गड़िए में, ये सीज कइ दे, नहीं जेके हेराई जात, खुदे न खा सके, वहू लइके चला जात, आइ रिपोर्ट लिखावत हमरे तोहरे लगे, और हेरा जात, न मिलत, परेशान हुआ जात। अब जब आए केहू रिपोर्ट लिखाओ, दिखा दे कि ये दे दीन जाए। हाँ, बात सही कहो यार, अपना से का है ना, हेरे ना जाए पड़े ना। हाँ, हाँ साहेब। चलिए ठीक है, गाड़ी नंबर लिख ले साहेब। चलिए ठीक है, UP 72 BZ 5865। हाँ साहेब, बस। ठीक है काका, जा, काम होइ गया। ठीक है साहब, जाई। तुम्हारा क्या नाम है? हमारा नाम है लालचंद। अच्छा। साहेब, इनका साइन करा लिया। पढ़े लिखे लग रहे हो यार। जी साहब। साहब, अंग्रेजी में साइन किए हैं काका साहेब। हाँ, हाँ, ये बताइए, पढ़े लिखे हो ना? EF, GF, अंग्रेजी, ABCD सब कुछ पढ़े हैं। हाँ, ठीक है काका, जा सकते हैं आप। ये बताइए मुन्ना लाल। हाँ साहेब। ये EF, GF क्या है? अरे साहेब, ABCD अब जानते हैं काका, इंग्लिश मीडियम पढ़े हैं। हम तो हिंदी मीडियम। बात सही कह रहे हो यार। साहेब। हाँ। गड़िया खुलिए देख के ना। हाँ। हमका लागत कौनो लुटेरा गाड़ी है। अब यार लुटेरा होगा चाहे जो भी होगा, यहाँ पे आएगा। हाँ साहेब, आइए, नहीं देख ले, हमरे तोहरे लगे एक आध दो केस पक्का चोरी का है अब। चलिए ठीक है। ए काका, ए। का बा? गड़िए का होइ गयो? अरे यार, का नहीं कैसे गाड़ी लाग दे रहा साहेब, पकड़ लेहन भाई चौराहा पर आज। पकड़ लेहन? और का? कैसे पकड़ लेहन ओए? अब पता ना, हाथे गोड़े से पकड़ेन है, रोका के तब पकड़ेन है, बता, बता तू। कौनो गलती करे होबे तू? अरे यार भैया, कौनो गलती ना कहे रहे। और उस तरह पकड़े ना सकते हैं यार वो गाड़ी। चेकिंग लगाए रहे भाई यार, विश्वास ना मानता है तू। यार, दिनम कहाँ चेकिंग लाग रहिस यार, संझक टाइम लागत है यार ज्यादा। हाँ ना, 1 बजे रतिया में लगई है चेकिंग तोहका। बताओ दा, 5, 5:30 बजे तो है। चला ठीक है, देखत हई हम छूटत है कि ना। चला ठीक है, जाए देखे, ओका छोड़ा ले हमन कहे तो। ठीक है। हो जाएगा सर। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, आप निश्चिंत रहिए, कोई दिक्कत नहीं। साहब नमस्ते। चलिए ठीक। बताइए। साहब, गाड़ी छुड़वावे के रहन। गाड़ी? हाँ साहब। कौन सी गाड़ी यार? मैंने तो कोई गाड़ी नहीं पकड़ी तुम्हारी। साहब, वहू वाली। ये? हाँ। का साहब, इतना बड़ा ऐलान ठा जौन आटे, का करे चौराहा पे जौन आटे, 1 घंटा से गाड़ी खड़ी के गायब रहेन है? अब यार, कौन बताए इनको? साहब, 1 घंटा से खड़ी रही गाड़ी? हाँ, 1 घंटे से गाड़ी खड़ी थी, हैं? उसके बाद एक आदमी उसको देखा, फिर ला के थाने में जमा कर दिया। साहेब। शुक्र मनाओ उस बुजुर्ग का। ई गड़िया ना हमरे काका के दे, मतलब, लइके चलत रहेन हैं। हम अपने काका खरीद के लाके दे रहे हैं। अरे, तो काका को अपने क्यों बोले थे चौराहे पे खड़ी करने के लिए यार? साहेब। हाँ। अच्छा, ये गड़िया के लाइस का? एक बुजुर्ग आदमी लेके आया था। बुजुर्ग आदमी लाए थे, उनका नाम है लालचंद। लालचंद हमरे काका के नाम है। अच्छा, पातर पातर रहेन, नशेड़ी टाइप में लागत रहेन का? हाँ, हाँ, हाँ। और पूरे शरीर में उनके कान सबसे बड़ा रहन है, चौगड़ा खान। हाँ, बात एकदम सही कह रहे हो यार, लेकिन कोई अपनी गाड़ी ऐसे थाने में क्यों लाएगा भाई? साहेब जानता है? हाँ। वो यह गड़िया से परेशान होइ गए रहेन हैं, हमसे बतावत रहेन हैं। हाँ। और हमका खूब मरबो भएन हैं। यार, ये बताइए, तुम्हारे घर में जगह नहीं है गाड़ी रखने के लिए? रखे उखे के जगह बहुत ये है। तो फिर क्यों यहाँ पे यार ला के खड़े कर दिए? साहेब बताई, तेलवा तनी ज्यादा चुहकत है ना। अरे यार, वो लॉलीपॉप है ना, चूस रही है, ऐसा बोल रहे हो। साहेब छोड़ दें, गोड़े गिरत ही। देखिए, हमें कोई एतराज नहीं है, लालचंद आएंगे, छोड़ देंगे। साहेब, वो अब ना अइहैं गाड़ी लइ जाए, हमहिन के लइ जाए के होए। चलिए ठीक है, कोई बात नहीं, मुन्ना लाल इनकी सिग्नेचर करवा लें। हाँ। अरे साहेब, बिल्कुल। सिग्नेचर करो और अपना एड्रेस बताओ। एड्रेस और मोबाइल नंबर साहेब। बिल्कुल। साहेब ना, हमारा एड्रेस यह है किशुनगंज। हाँ। और बाबूगंज। और अंतु। कितनी जगह रहता है बे तू? वो, मतलब कि देखा, वो किशुनगंज और पोस्ट का होगा थी, वो गाँव और पोस्ट ना किशुनगंज आटे। हाँ। और का होगा थी बाबूगंज बाजार आटे। हाँ, हाँ। और हमारा थाना ना, मतलब आप सबके थाना हुआ है अंतुए आटे ना। अच्छा, अच्छा, चलिए ठीक है। हाँ, ओकर अंतु जानते हैं आप सब। मोबाइल नंबर बोलिए फटाक से। Mobile number? बोलिए ना यार। साहेब। हाँ। नंबरवा ना याद ना है बा। वो आप ही नंबरवा दे देना, वही मैसेज कर देबे। यार, एकदम पगले हो का यार? गाड़ी ले भाग, चल उठ, दिमाग खराब करके रखा यार। चलते साहेब, नमस्ते। हाँ, हाँ, चल। मुन्ना लाल। हाँ साहेब। कहाँ पे चलें आज? साहेब, हम तो कहत ही आज कतौ न चलें, घरे चली। यार, घर कैसे जाओगे भाई? अरे साहेब, हम कहे चली मेहरारू के हाथ के चाय पिए आई ना। ऐसा करो, बोल दो बढ़िया चाय बनाए, हम भी आ रहे हैं साथ में, ठीक है? चीनियो पैसा साहेब? अरे यार, हम 5 रुपए की चाय पी लेंगे यार, जाओ तुम। ठीक है साहेब। गाड़ी कहियाँ लाइ खड़ी कइ के फिर आली। अरे लौंडे, लौंडे। का बा? हियाँ पहले। का बाटे? ई पहले बताओ, गाड़ी के लाइ खड़ी करिस हियाँ कहीं? हम लाए ही। हम गाड़ी कैसे लाया, काहे ना लाया? अब ई बतावा तू। हाँ। तू कहा तेरा चेकिंग लाग रही है, गाड़ी पकड़ी गया है, हुआँ जाके तू खुदे दे आया है, हियाँ हमसे झूठ बोलत रहा है। झूठ बोलत रहा? ई गाड़ी आज के बाद हियाँ रहाउ नहीं चाहिए, बता देता ही हम। तू ई गाड़िए न चलाया, समझे? गाड़ी हम चलउबे। तू चलउबे? हाँ, सुविधा भी ना लायक, देख, जे साइकिल चलावत रहा, थक जात रहा, हम सोचे गाड़ी से चलबे, तब हुआँ तो पसंद ही ना रहा, तो हम चलउबे। हाँ, तो तेल के पैसा जिन मांगे, हमसे बता देता ही। तेल के पैसा तू ही न देबे। दुई तड़ाका परे, ये बता देती, पैसा के एको आखर मांगे अभी तो। दुई तड़ाका सहि लेबे, लेकिन लेब तेल के पैसा।